सब मीठ बात बोले, बिन बोले न डोले। सब मीठ बात बोले, बिन बोले न डोले। वोट मांगे काका गली गांव गांव, वोट मांगे काका गली गांव गांव। परधानी के चुनाव, परधानी के चुनाव। राम राम भैया, हम दीपक वर्मा, अवधी कविता यूट्यूब चैनल पे हम आप सबके स्वागत करते ही। आज हम आप सब ताईं एक ठी नई अवधी कविता लेके आए ही। आप सब देखते हैं कि जौन बाटे परधानी के माहौल चलत बा ए समय पे, तो जौन बाटे गांव मा बहुत जन के भाव बदल गए बा परधानी के चुनाव के वजह से, जितना प्रत्याशी हैं। तब वही सबका देखत जौन बाटे आप सब ताईं एक ठी नई अवधी कविता लेके आए ही, परधानी के चुनाव, परधानी के चुनाव। तो आप सब सुना जाए। बिन बोले न डोलें, सब मीठ बात बोलें। बिन बोले न डोलें, सब मीठ बात बोलें, सब मीठ बात बोलें। अब वोट मांगे काका गली गांव गांव, अब वोट मांगे काका गली गांव गांव। परधानी के चुनाव, परधानी के चुनाव। आगे सुना जाए, परधानी चुनाव का होत बा। सेती मा काम करें, देखते बस गोड़ धरें। सेती मा काम करें, देखते बस गोड़ धरें। दादा बढ़वाइन मुर्गा दारू के भाव, दादा बढ़वाइन मुर्गा दारू के भाव। परधानी के चुनाव, परधानी के चुनाव। और आगे का होत बा, आप सब जनते हैं कि पोस्टर खूब छपवाए दिन, भावी प्रधान लिखाए दिन। तो देखा जाए, पोस्टर छपावें, कैलेंडर बटावें, पोस्टर छपावें, कैलेंडर बटावें, अंगुरी पे दिन ये गिने यो गिनावें। पोस्टर छपावें, कैलेंडर बटावें, अंगुरी पे वोट ये गिने यो गिनावें, अंगुरी पे वोट ये गिने यो गिनावें। भैया और बहिनी के बोल अब बोलें, भैया और बहिनी के बोल अब बोलें। नाव याद रहे तबो ना गोहरावें नाव, याद रहे तबो ना गोहरावें नाव। परधानी के चुनाव, परधानी के चुनाव। गोहराने का तात्पर्य अवधी भाषा में बुलाने से है, तो इसको आप लोग समझते हुए चलिएगा। और आगे का होत बा गाँव मा, देखा जाए, मेहरी का भेजें सबक चुल भितरिया, मेहरी का भेजें सबक चुल भितरिया, अपनो दिए ये खूबे घर दुआरिया, अपनो दिए ये खूबे घर दुआरिया। और छोटका दादा अब की खेले बड़ा दांव, छोटका दादा अब की खेले बड़ा दांव। परधानी के चुनाव, परधानी के चुनाव। और आगे देखा जाए का होत बा गाँव मा, पुन्ना दबावे केउ नयका सुनावे, पुन्ना दबावे केउ नयका सुनावे, बा आपन जो गलती तो भीतरे दबावे, बा आपन जो गलती तो भीतरे दबावे। पार लागे देखा केकर अब नाव, पार लागे देखा केकर अब नाव। परधानी के चुनाव, परधानी के चुनाव। धन्यवाद। अगर ई कविता आप सबका अच्छी लागो तो एका ज़्यादा से ज़्यादा शेयर करा जाए और कमेंट कइके जरूर बतावा जाए। और अगर ये कविता के पार्ट 2 आपका चाहत हुए तो जौन बाटे कमेंट जरूर करा जाए।